भौजी, भैया कहाँ बाटे? अंदरवा त बाटे। बोलाइ दिया, बहुत जरूरी काम है। ए, सुनत है, केहू बोलावत है तुमका। का रे कलुआ, तैं हियाँ कैसे? भैया, हमार थोर के मदद कइ दिया, बहुत जरूरी काम है। अरे यार, कुछ बतउबा, कौन जरूरी काम है तोहार? अरे, वही मेहररुआ के तबीयत खराब, यहाँ 500 रुपया दे देते, जाई दवाई कराए भैया। यार भैया, पैसा तो नहीं ना आज हमरे लगे। देख लिया भाई, अबे तोहार मेड़वो बांधे का है, धनो लगावे का है, दे दिया, वही समझ लीन जाए। अच्छा रुका, देखत हई। लिया। ठीक है भैया, अब हम चलत हई। हाँ, हाँ, ठीक है। ओका पैसा दई के ना बहुत गलत काम कइ देहे, अबहिन जाए के दरुए पे। अरे तू परेशान ना हुआ, अबहिन तो अपन सब कमवे परा है। इंजन लइ जाए का है, बियरन उचारे का है, धान लगावे का है, मेड़ बांधे का है, उनसे हम यही सब कमवा कराए, पैसो वसूल लिए पूरा। तू परेशान ना हुआ, आवा चली। हे सुना तो, सबके धनवा लाग बा, अपन धनवा कब लागे? अरे तू ढेर ना परेशान हुआ, अबहीं हम जात ही कलुआ कह दिया बियरन उचार दे और धानो लाग जाए तुरंत। तू जा अपन काम करा, अबे हम कलुआ के लगे जात ही। अबे साले। कल्लू, ए कल्लू। का बा भैया? अरे धनवा वनवा लागे कि ना लागे? काहे ना लागे भैया, हमार थोड़ा तबीयत खराब होइ गया है, 2-3 दिन रुक जा, फिर लगवा देंगे। अब तक तोहरे मेहररुआ के तबीयत खराब रही, अब तोहरो तबीयत खराब होइ जाए। भैया देखत है, गर्मी यह तरीका के है, जिंदगी के कौनो भरोसा ही नहीं, कब केका का होइ जाए। अच्छा ठीक है, उ सब बात खतम करा, हम चलत ही खेते में पानी लगावे, 2 दिन बाद मनई लेके आ जाए, हमार धान लगवा दहा। हाँ, हाँ, ठीक है भैया। ठीक है। अरे राम हो, का करी साला, कुछ समझे में नहीं आवत है। का भा, कलुआ मिला? हाँ, कलुआ मिला, लेकिन ओके बेचारे के तबीयत खराब ही है। तू तो कहा कहीं ओका पैसा ना दिया, अब लगाओ चक्कर पे चक्कर। अरे भाई, तू परेशान न हुआ, सुबेरवा फिर हम जाके ओका देख लेब ना। जा करा तू ऐसे ना, अब लाग भा तोहार धान। कल्लू, ए कल्लू। हाँ भैया। कहाँ गए कल्लू? कल्लू गवा है भैया, बियरन उचारा है। कब वो बियरन उचारे चला गए यार? कलिया तो हम आवा रहेन उनके लगे त कहे हमार तबीयत खराब या है। भैया, 4-5 दिन से लगातार बियरन उचारत है वही झगरुआ का एमा। कहो, 4-5 दिन से लगातार वो बियरन उचारत है और हमसे एडवांस पैसा लेहे परसों, अबहिन तक का हमरे कहे बियरन ना उचारे हैं। चला तो आज उनके बताई थे हम। वह देखा कल्लू बियरन उचारत है। हाँ, चलावा। का हो? तू तो कहा हमार तबीयत खराब या है और हियाँ आज बियरन उचारत है, हमार धनवा कब लागे? तोहार धनवा लागे, अब हियाँ 10 दिन का ठेका मिल गा है, यही उचार दी, फिर तोहार धनवा लगवाउब। वह दिना पैसवा लिए के रहन है, तब तो ना कहा कि एक हफ्ता बाद हमें दे द्या, अब आज हमें धान लगावे का है, तो कहत है 10 दिन बाद आया। तोहार पैसवा लेहे भैया, हम कहाँ कहत ही तोहार पैसा नहीं लेहे। अब इनके 10 दिन का कार है, करवा होइ गया, तोहार धनवा लगवाउब फिर। कहो, ई बतावा, आज हम 2 दिन से इंजन से पानी भरत ही, हमारा इतना नुकसान होत है, बगले हमरे पटीदारे के धान लाग गा। अब बताओ, हमरे ऊपर का बीते? का बताई भैया, अब जौन समझ में आवे, कई लिया फिर। ठीक है, करा तो बहुत गलत काम, लेकिन हम अपने आल औलाद से बताइ दियब कि मनइन के एडवांस पैसा न दहा। जात तो ही हम, लेकिन देख लियब तुहैं। अबे साले।